बहुत बढ़िया दबावेली हाथ गोड़ रे चिरकावा तोर मेहररुआ, पूरा थकावा दूर होइ गया। बहुत बढ़िया मीजे जानत ही सारा बारे। जान परत है कि कहाँ ट्रेनिंग लिए रही, छोटइये सीखे रही। यहाँ दबा दबा कसर निकरत है, को टोकना कहत ही, अब रहइ दियो। काव कहत रे चिरकावा मेहररुआ? कुछो नाहीं बुआ, काव कहा, अब दबाई था। अब सोची थी ऐसे तनिक भर सुता ली, तब फिर शुरू करी। थक गई का? अरे दादा, हाथ गोड़ दबाए थक जाती हो का हो? ऐसे रजइया में घुसरी रहो, केहू हाथ गोड़ दबा के सेवा करे, कतना नीक रहत है। ए बाबू चिरकावा, ई कहाँ टोपिया लिए रे? एक ठो मुँह कती आन दे। बुआ हो, टोपी ओपी देख के ना ललचाओ, जानियो, फुफ्फा लगे फोन कइ दियो और रुपया पैसा तोहरे खाता में डाल दे, चलो खरीदवा दिया इससे। मुइली रात दिन जड़ात, एक ठो लाई नहीं पाई थे। अपने ही मेहरारू के सोचबे करबो, दहिजरू ई नाहीं सोच पावत कि मने बुआ हुआ नइहरे आही तो लाव लइ आई कहि दिही। यही दिन रात कत्ती सोचत रहन, सोचत रहन, जहिया भतीजवे बड़ा होइहैं, तहिया दुख दूर होइ जाई। कुछ मंगाए मंगाए तो आन दियल करिहैं बाजार से। तनी सुतारे दबाव रे, चिरकाव मेहररुआ रे, पकड़ के चाहट ना दिया, तनी प्यार से दबाव, जैसे जान पर कचाई गई, जान जान चाहट दिए थी। ये मुइली। अच्छा, भला भन्ना रखबा है, हाँ, नहीं तो एको टोक ना कहती, अब रहइ दियो। इतना ना सोचती कि मने एनो के अंदर में जान है, इतना काम घर का करत और थी, बाहर किचन का संभारत ही कुल, तो हाथ गोड़ ना दबटवाई, हथो गोड़ दबटवा सी लाग रहा था, सुते सुते थक जाती। अरे हमार मुइली धीरे बोला बा, कोनो बात ना टरका ले, और का करी? तू ही नरक करे हो, बात बात मा कहत हो, बुआ हाथ गोड़ दबाई दियो। ई कौन सलाह आवत रे दोनों परनियन मा? कुछो नाहीं बुआ, कहत है, चलो हमरो हाथ गोड़ दबाई दियो, अब बताओ। तब का हुआ बताओ, अब जाती ना हाथ गोड़ दबा दे, मने मर्दे क्या ना सेवा करत है, हाथ गोड़ दबाए मालूम, हमें तो ऐसा लागत बा कि जैसे तू हाथ गोड़ दबा कट जाती हो। यहाँ हमरे लोग रहन अपने सासू का, बड़ी सासू का, छोट सासू का, जैसे यहाँ तीन अम्मा ही हमरे, तीनों अम्मा अपन आपस में देवरान जेठान में तीन तीन सासू हैं, तीन तीन बूढ़ी हैं यहाँ घरा। ऐसे हमरे ससुरे में तीन चार बूढ़ी हैं, सब का दबावत रहने का लागे, तब जा कहूँ सूती। तब्बे तो बुआ तू नैहरे हरदम रहत हिउ, कष्टवा परत है ससुररिया मा ना, सबका हाथ गोड़ दबा के सूतत होबू। अब यहाँ कहाँ दबवाए जात है, मौज करत हिउ, और कहाँ वहाँ दबा के सूतत रहू नहीं बुआ। बड़ा भागा है रे, त का है इतना बतिया दोदे लागत है? हे दादा, इनके देखो के सेवा होत है, हाथ गोड़ दबाई जात है। अरे हे दखिनही, आओ। का हुआ हो जेठानी? अरे दादा, तनी दतुला बहिनी के देखो कौन मेर सेवा होत है, हमरे लोग के तो कहियो नहीं छुई देती कोनो हाथ गोड़ नहीं। हे हाँ हो। का हो दतुला बहिनी, आज हाथ गोड़ पिरात है का? हाँ छोटकी काकी, सझिलकी काकी, देखो हरदम जान पर केतना काम करे रहत ही दतुला बुआ, हाथ गोड़ पिराए लागत है इनका। अरे भौजी लोग, हाथ गोड़ दबवाई थे, चिरकावा यहीं बैठे बैठे घंटा मिनट कुल देख डारत है, सेकंड वकेंड। कै घंटा, कै मिनट, कै सेकंड हमार मेहररू हाथ गोड़ दबाइस, बहुत अभागा है। दबावत हमार ही, और बहाना मार के कहा तो चलो हमार दबाओ कि मने ऐसे टरक ही जाए, तो हम कहें दादा इससे यार करवट कर ली थे करियो सारो। ये दादा कही के सेवा होत है। सही समझू भौजी, जब अपना नाई केहू का गौतत है कि मने बताओ भतीज बहू हुआ, कबो कबो सब कह देत कि लाओ बुआ हाथ गोड़ सार दी नैहरे आयु। तो जब नाई देखी था गौतत है तो अपने कह के करवा ली था और का करी बेशरमाई। अब पिरात रहा भौजी तो अगड़ा बहुत करी है, तुम कन सार दियो। कहो दखिनहा, हमरे लोग तो कब्बो न जानी पाएन कोयली मोयली का सुख न बड़कुआ बहू का कि नाई, कहाँ दबाई कब्बो कहियो। अजाओ दादा, कब्बो न छुई, कहियो न जानेन कि मने बताओ जेठ बड़ी जेठानी का पतोह लोग उतरी ही तो तनिक हाथ गोड़ छुई दिए, कब्बो न छुई दादा। तनिक सारे रे, तो मुँहा बाएं जान पर तो संताए लागे, बिहरिया भौजी उजी करिया मुँहा करे, करिया तो बहुते नाई, ऐसे पकड़े पकड़े हथवा लला सरका धीरे धीरे हथवा और का सारे कही तो कोनो जरूरी ना है कि जंग लगा के दबाइबे करो, सारिन दियो। का करी भौजी लोग, आठ नौ लड़के भाई मारा करिया पिराला हरदम। अब बहिनी का कर आठ नौ लड़कन पैदा करी, अब सांस लियो। अरे वो सोचत रहन भौजी कि 11 ठौरा होइ जाए, लेकिन अब ना सोचब, हमें तो ऐसा लागत बा कि सोचब तो आधा होइ जाब। या मोरी मैया तो 11 काहे दर्जन में करिया। अब बहिनी 11 तो 11 से एक और के का 12 कइलो, सोझे केहू पूछे कै लड़के हैं कह दियो एक दर्जन। अरे जाओ भौजी, छह ठौरा जब रहे केहू पूछे ही कि बहिनी कै लड़के हैं तो कही आधा दर्जन। तो उहे तो कही थे 11 ना सोचो, एक और कइली हो कि जौने से ती 12 तो एक दर्जन पूरे बताओ। हे मुली हे, यहरिया मुँह कर। का मुँह हथवा फंसाई दिए बाट्यो? हम तो यहाँ से जात रहन उठ के, तू ही कह के रे बुआ खात गोड़ सार धन रखोई गए। अरे यार, तो का करी, वो सुनावत रही बार बार, तो हम कहन दबाई दियो, अब तू कह नहीं पावत ही कि हम जात हई। बड़ा तू होशियार बाटे, हम कुछ नहीं कहब अब। हाँ, वरना सोचे के नहीं चाही कि कब से दबावत बा हाथ गोड़, तो हो के अंदर जान बा, हो का हाथ गोड़ पिराए लाग होई। तनिको नहीं सोचत ही अपने मन मा। तब जब वो नहीं सोचत ही, बेशरमाई होए, नहीं कहत ही, को टोक के बढ़ाए दे बच्चा, तू थक गए होबू। तो हम कैसे बेशरमाई उठ जाई? जेकर हाथ गोड़ दबाओ, तेका कहे के चाही कि अब रहे दो बच्चा, थक गए होबू तू, तोहरो अंदर जान है। यही नाते हम बियाह कौन से बहुत डरात रहन, तू ही हमसे लव मैरिज कैली है रहो। ये दतुला बुआ है। का रे? हे, तू तनी दबावा करो, काहे हथवा बंद कइ दिहू? अब जान लो कि वहरियन के वहरिया पिठिया दबाए रहो, अब हरिया कइ लियन तो तनी वह कुल्हवा सारो तो। अइसन है ना बुआ, अब हम बाऊ कुछ नाहीं सारी वारी पाइब। हाँ, जेकर सरम तेकर फूटे करम, हम लिहाज करित बाटी तो लिहाजे करत रहि जाब। हमार हाथ गोड़ कुल अपना पिरात है, ससुरे मा नाहीं केहू सोचत कि तनी भर सार दी। पतोहन का के सारे, पतोह तो सबका सारत ही, दबावत ही। कब से ती सोचित है कि बुआ अब कहि दिहैं उठ परो बच्चा ना दबाओ, अब कहिहैं उठ परो बच्चा ना दबाओ, या कहतै नाहीं। अरे बाप, देखियो जेठानी तो कहो दादा, कहियो हमरे लोग नाहीं दबटवाएन हो। हाँ दादा, इज्जत पानी अपने हाथे मा रहि गए होई। आ दादा, दतुलो बहिनी वैसे बेशरम ही, कुछ नाहीं दबटवावे के चाहिए सस पतोहन से। अरे छोटकी काकी, हम तोहार बतिया सुनित है, तनी जोरे ना फुसुर फुसुर करो, सुनात है, केउ बहिर नाहीं है। ई बताओ कि जब हमार मेहररुआ हथवा गोड़वा दबावत ही बा दतुला बुआ के, तो उनहू का सोचे के चाही कि नाहीं सोचे के चाही? 1 घंटा घड़ी के देखा होई गए, हैं? 60 मिनट तक पूरे हाथ गोड़ करिहाँव कुल सारिस दबाइस। इन्हें तो सोचे के चाही कि 30 मिनट खाली दबवाइ ली, 30 का का, 25 मिनट दबवावे के चाही। देखियो भौजी लोग, कहत नाहीं रहन, ये भगवा घड़ी मिनट सेकंड कुल देखत बाय। वही दादा, तना मुहाए जे तेकरे मेहरारू से कुछ ना सेवा कराओ। एक ठो दर्द के गोली खा लिया करो, छुट्टी। तो तू बाऊ यहीं बैठा निहारत हो, कितने देर दबवावत ही, कितने नाहीं को हो। अरे हम निहारे उहारे नाहीं बैठा है, काय दो दतुला बुआ का, हम अपने मेहररुआ से कहित है, चलो हमरो दबाओ बाओ। तोहरे ही लोग तो सिखाए हो पतोहन का कि मर्द का हाथ गोड़ दबा के सूता करो, तो हमरो हाथ गोड़ दबा के सूते ली, तो ओकरे अंदर केतना जान है, घर भरे के दबाओ, ओकरे बाद हमरो। आ जाओ दादा चिरकावा, हम तो दादा कहियो नाहीं डपटवाएन रहिए। ओ देखो बापा, ई कहत है सबका कहे, सबका कहत हो। आ दादा जे डपटवावत होइहैं ते डपटवावत होइहैं ना, हम कहियो कहन, और ना उ हर कहियो अपने मन से कहिस कि लाओ छोटकी काकी तोहरो सार दी तनिक, कब्बो ना कहिस। आ दादा जेका सुनायो तेका सुनायो, हम्मे नाहीं। हमहू तो नाहीं कहियो छुआएन। तो छुआई लो दुनो जनी, ढेर माखत हो खड़े खड़े, छुआई लो, तोहरो लोग छुआई लो। आ होई बाबू, जे बहुत बेशरम होई तेही अब कही, हम तो दादा कबो ना कहब, चाहे मरी जाई तब का। अरे दखिनहा कहबू कि कहत ही, 5 दिन से अध कपारी पिरात रहा, और एक रोजिया ऐसे बैठी रहन, और देखेन कि बड़कुआ बहू, नरदहवा बहू, चिरकहवा बहू, तीनों मिली बैठी घमात रही हो, और ऐसे हिम्मतिया नाई भा कि तीनों से कह दी कि तनिक भर तेल लगाए के सार दे मुड़वा। आ जाओ दादा, आजकल का वैसा होते ही कि ना कहे मिला। उहे तो सोची थट्टू, हमरे लोग का जमाना रहा, तनिक भर जो सासू सुनाई दे तो बूझी जात रहन कि इनका दबुअटिया खाए। आखिर गलतियाँ निकारत हो, तनिक भर सोच नाय पावत हो केहू। हमरा गलतियाँ निकारत हो, इहे हमरे परिवारन मा कमी है, ससुरे का मनई नाय समझता चाहे जवन हुए। हमार कहे का मतलब ई है कि 1 घंटवा तक दपटवाई है, उहे आधे घंटा तक दपटवौती, तो तनिक कियन हम कमाई थकित। अब मार के नेबुआ से एकदम हमार जांगर गार लिही दपटवाए दपटवाए। और इतनी यार बेशरम कि एक्को टोक नाय कहती कि अब रहाय दो बच्चा, तोहरे अंदर जान है, थक गए हो, अब जाओ, तुहूँ संथाव, सुताव अपने कोठरी महिया। घर का हर कामो करो, बनाओ रे, खियाओ रे, माजो रे, धोओ रे, सैतो रे। यहर हथो गोड़ दबाव चिंता रहत है ससुरिया मा कि दबावट के सबका खुश करे खाए। अब बहिनी दतुला तू झूठो दाँचिया रे बिछौना में परी हो, भाग जाओ यार। अरे हमार भौजी, आज से हम आपन नहीं बिछौले है, हमार बिछौना हुए। उ तो यही हँसी मजाक होत रहा, ऐसे तो उ चिरकावा कहता कि दबटबो हो, दबोट दियो बुआ के, तो हम कहेन, "हाँ दादा, पिरात है, ये है, दबोट दियो।" यह बात हुआ भौजी, हम नाहीं जानत रहन दादा, इतना सुनैया मुँह ना, अब कब्बो कहा बुआ बुआई। लई जब आओ चिरकावा अपन मेहरारू, हम ओढ़ ओढ़ के सूते दे दादा, हम एक टिकिया दवाई खाए लिया करब, हमार दर्द मिट जाई। हाँ बुआ, इहे बुद्धिमानी राखो, तोरे लोग दर्द के गोली मंगा मंगा धरे रहो, एक पत्ता खाए लिया करो, पतुआहन का ना भूजी डारो, मारी डारो, कामो करा तो गोड़ दबावा। अरे हम ई कहित बाटी कि कहियो केहू के दुख बेरामी रही, देखब तड़फत ही तो अपने दबोटब, इतना नाई बेशरम है कि नाई दबोटब। लेकिन बाऊ रोज रोज नाई कि काम कइ के रोज फिर चलो हाथो गोड़ दबोटो। जहिया देखब कि दुख बेरामी परा है, अपन कमजोर भई तो लाओ दबोट दी, अपने बुद्धि है हमरे। का करे हम केहू का गोरब कि केहू कहे, हमरे अपने बुद्धि बा, हम अपने हाथ गोड़ दबोट देब, जेका देखब जे बेराम है तनिक दिख कहे, कहे का नाई परी। जेकरे बुद्धिया रहत ते अपने दबोटत, हम अपने दबोट देबै। अध कपरिया पिरात रहा तो हम नाई जान पा रहन पिरात, नाई तो हम दबोट दे होइत, लेकिन अब जाने के कोशिश करब कि हाँ पिरात तो ला दबोट दी, लेकिन तो बाऊ अपने मन मा ई ना सोचो कि रोजे दबटवाई। आओ चलो हो जेठान, जहाँ जात रह्यो, यहीं जम्मा होइ गयो, सुनबो इहे कुल का? हाँ दादा चलो, इहे चली आन की है कोठरी मा के बिछा के सूता, लाओ चली देखी। उहे तो हमहू सोचन की कोठरिया खाली रहत रहा के बिछाइस। आओ चली भाग भाग, कुछ नहीं कहा जाई कबो। कहत तो ही कि हम अपने दबइबे, केहू कहत दाव नाई देब, देखब जब कि दिख कहीं बेराम ही। आ चलाओ, देखे का कितना बुद्धि है, केकर दबोटिया, चलो। जा दादा, तू अपने भतारे के लगे, हटो, हमें सूते दियो। चलो हो, अब का मुँह बनाए ताकत हो, कहत ही बुआ, जाओ, चलो। हाँ, तो वैसे पहले कह दे होती तो इतना बात का बतंगड़ ना बनत। कोरही अस दलिद्दर भतीजा।